ठाकुर किहाँ देखी तो खाली यहाँ भी नहीं, बार दाढ़ी बनवावे के है। ना भैया, ना ठाकुर। हाँ भैया। खाली यहाँ कि नहीं? हाँ, हाँ, तो बैठते हैं। ठीक है, आवत है भाई, मैं काले से नंबर लगाए है। आवत है, हम कुछ ना जाए, हमार पहले कटे के चाही। हाँ। चली देखी यार, नाऊ ठाकुर काले से नंबर लगाए। आज भैया नाऊ ठाकुर। हाँ, आवा भैया, आवा, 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 आवा। अरे भाई, इनका कहाँ बैठा ले यार? आवा, ये हजाम कर दे बताई। अरे यार, पहले हमका बना दे, हमारे देखुआ रहा है यहाँ, हमका जाए क्या है कि? हाँ भैया। इनका हटावा यार, पहले हमार से बना दे, फिर जाए, इनका बना। नहीं, ये रुक जाके हम इनका हजाम कर दे, तो उनके बात पा करी। तोका पैसा वैसा लेके है कि नहीं? नहीं यार, पैसा लेके आया भैया। तो बनवा फिर हमार पहले, उनका खड़ा रहा है, बराती में बियान जाइए। अरे यार, बराती नहीं जाए क्या है यार? हमार देखुआ रहा है यार, घर से लौट जाइए। तो लौट जाए दे, का करी अब? चुप रहता है यार, 10 जने आए न, ऐसे यार दाढ़ी नहीं बनवाई यार, हमार देखुआ लौट जात है। सोने गोड़े जा, काकू दाढ़ी है, कहीं बैठा भैया। चला ठीक है, इनका उल्टा सीधा बने कि जल्दी छुट्टी करा। हाँ, हाँ, बैठा, बैठा। काहे को? अरे यार, रुक जा यार, बनाओ जल्दी। ना, मोड़ रहा यार। यार। बनावा यार, जल्दी यार, जाए क्या है यार, देर होती है भाई, मेरे बापो आ जाइए ना तो। हाँ, क्या किया है? अरे यार, तू तो गटइया कसत है हमार यार। का यार, नाऊ ठाकुर मार दो यहाँ का यार। अरे नहीं यार, भैया, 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 भैया यार। अरे यार, हम ना करत, जा। कटाउब बटाउब ना हम। यार, तू तो मारत है। यार, मजाकिया करे, तबे कटे यार। अरे यार, ठोकत है कि मारत है? आवा, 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 भैया। ए यार, तू यार, एक भी गटई कसत है, ऊपर से मारत है। हाँ, बैठा, बैठा, मंगा दे। हथवा गोड़वा बटोले नहीं, टंकिया आगे। हाँ, ठीक है, टंकिया धरे रहा पर। कवन कटिंग काटी, भौजी कटिंग काटी कि हीरोइन कटिंग? नहीं, हमार वन साइड। हैं? वन साइड रहे। मशीन लगवाए पूरा खूरा। मशीन? हाँ, मशीन लगावा। यार। यार भैया, अरे यार, जल्दी काटा यार, ना हमरे बबुओ आ जाइए भाई, बिगड़ जाइए यार। हाँ, बैठ जा यार भैया, काट दे। जल्दी जल्दी काटा। कौन कटिंग काटी बताओ? वन साइड। One side. हाँ। खड़ा रहे। अरे यार, तू मूतत है कि पानी डालत है यार? हटा यार, हम ना कटाउब बार ओर। ले आप धरा यार। अरे हे भैया। अरे यार, ना कटाउब यार बार ओर हम यार। अरे। तू जरी हमरे मुँह मूतत है। अरे यार भैया। ए भैया, ए भैया, अरे यार, हटा यार, तू यार। बुझरी का ठीक लखुआरो भाई। आओ, आओ भैया, का भाई, बरवा नहीं कटवाया? अरे यार भैया यार, बार का काटत है, मैं मुड़वा मूतत है ये। मूतत है? हाँ यार। अरे बहुत मशहूर यार नाऊ है, हेयर कटिंग बढ़िया काटत है, तू कहत है मूतत है। जा तू देख ले कटवा, जब मूती है तब पता लग गए तू का। जा, हाँ, तो है मत बौरान। जा यार, अच्छी देखुआरा आ रहे हैं, मारे नाश कर दे। कस भैया नाऊ ठाकुर। आवा, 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 भैया, आवा, आवा। हाँ, भैया। बाल कटवावे के रहन। हाँ, बैठे, बैठे, बैठे बे, तबे तो काटब भी आई है ना, काट दिए भाई। बढ़िया काटे। बैठे, पहले मसाज कर दे। अरे, नाऊ है, बकचोदी है यार, पहले बार काटा जात, मसाज करा जात। अरे यार, मसाज ये कह दे, तब आराम से बैठ गए। पहले बार काटा। अरे भाई, कौन कटिंग कटौबिया? भौजी कटिंग काटा बढ़िया। भौजी कटिंग? भौजी नहीं कहबे, बेरान कटिंग। कौन? फौजी कटिंग। गढ़ा कटिंग? बहिरा वहाँ कहाँ है यार? अरे तेज तनिक बोला। बहिर हा का? हाँ, अहिर नाउ अही। अहिर नहीं तो कहबे गड़रिया। कौने नाउ खिया लिया के आइ गया यार। अरे यार, ठीक से बैठे भैया। बैठा तो। कहाँ के है यार नाउ बकचोदी जौन आटे बेर बेर? अरे हम कहेन अरझा है यार। अरझा नहीं बतौबिया फंसा है। हाँ, बैठा, बैठा। हाँ, सही से बनवा। हाँ, सही से बनवा। कौन कटिंग काटी? अरे यार, कर बे। चला, ठीक से होगा। अरे ये रहा यार। हाँ, ये। कौन कटिंग काटी? फौजी कटिंग यार। कैंची से काटी कि मशीन से? छूरा से बनवा बढ़िया। हाँ, देसी वाला। ये छुरवा या? अरे छुरवा छुआ यार, देखत नहीं है। तो बरवा काटे के हम मुहना में छुआए देता है। हाँ, रुका रहा। रहा दे यार, बनवाए भाई अब हम। अरे यार भैया, बनावत तो ही, और कैसन बनाई? बरवा मारे क्या है, मुहना मार देता है। तो पनिया जब हियाँ लागे तब तो मुड़वा उड़वा भीजे, बैठा रहा चुम्मा रे, नहीं तो वो पीट के बहा दे। दाढ़ी बनवो, बार कटवा, मेहरारू बियाह करे जाता है, जिन्हें होए मेहरारू आए। बियाह का हो, सब लौट जइहें, इस तरह बनौबिया तब। 6 घंटा लगाए दे। भैया, बियाह में लड्डुआ खाओगे कि नहीं हो? रहा इधर, तू खाए भे लड्डू और बर्फी, मारबे एकदम जना खलियावत ओलियावत है यार। अरे यार। एमा बिलेट उलेट लगाए है, वैसे भाई पेले यहाँ। नहीं यार, बिलेट लगा है कि यह चल दिया, देखा। हूँ, नहीं, तू रहे दे। रहे दे। हाँ, जात ही हम जो ना अच्छा, बाबू। पाउडर वाउडर लगा दे, दाढ़ी ओढ़ी तो बन गया। दाढ़ियो बनोगे? नहीं, हम दाढ़ी ना बनाओ बाबू, घर में बनवा। चुप मारे ना भाई। दाढ़ी। रहा दे तू। तू कर रहा? बना दे। फांसी लगावत हा का यार? अरे यार, बैठ बोल। हाँ, यस। माँ, छुरवा कहाँ बा? रुका रहा, छुरवा लेके। कुछ है ये नहीं यार, तोरे छुरा पूरा। छुरवा लाए ही। अब डरिए तो घोंट दे तो जा भाई, हमार गाहकी ढेर बैठा है। ई छुरा आला है यार कि जो ना मनई नहीं मारे के जुगाड़ करे है। अरे यार, छुरा पहले देखा मैं दाढ़ी कैसन बना। अरे हम देख लीन भाई, मार जबरदस्ती बनवाता है। दाढ़ी बनवा के जाबे, बैठा। बनवाओ, एक पैसे देब ना। हाँ, वो तो हम ले ले पैसा, काहे टेंशन लेता है? क्रीमिया लगा दे। न तोहरे क्रीम है, न शैम्पू है, कुछ है ये नहीं है। रुका, फिर? ठीक से करा। हमार क्रीमिया का होई गे भैया? यहाँ बा। गोदरेज वाली लगाया? हाँ, गोदरेज वाली लगावत है भैया, टेंशन जिन ले। महकत है ना क्रीम? महकत है, ये तो खजली पकड़ ली हमरे। हाँ? अरे यार, ठीक से करे रहा। हाँ, हेमन घुमावा। हाँ। बैठा रहा। No, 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 no. Hemant घुमावा। रहा दे यार। अरे यार, बैठ बे। बाबा, ठीक है, दाढ़ी छुरवा धो ले। दाढ़ी बनवत है यार, भैंस वैंस खलियावत है। बैठा रहा चुप मारे। अस्तरवा झरिया ले भाई। रहे दे यार भाई, जो ना फरुआ से कतौ दाढ़ी बनत है। अरे यार, फरुआ या कि अस्तरा या, बैठ। नहीं, हम ना बैठे। बैठ जा। नहीं यार, ले अपन तू। अरे यार, बैठ बे। नहीं यार। बैठा, पैसा दे बिगर कहाँ जाबू तू? हाँ। अरे बैठ बू। हम ना बैठे। अरे बैठ। बैठ। अरे यार, जाए दे। नहीं, दाढ़ी बनवा लेबे तबे जाए दे। हम ना बनवा पाउब भाई, हम कान पकड़ा। अरे बैठ। नहीं भाई। अरे बैठ। ना बैठब। का बताई, गहकी वो आ जावत हैं, चला जात हैं। अरे। और भैया, आवा, आवा, आवा देवता। अरे ठाकुर जय राम, जय राम। ठाकुर जी, मैं मूछा ठीक से कर दे, बाहर आओ। आवा, आवा भैया ठाकुर साहब। ए, कवन, का करी? बार कटिंग करे का, मूछ कटिंग? बार कटिंग, मूछ कटिंग? कहाँ जाए का है भैया? हमका नानी खिया जाए के है। नानी खिया जाए का है? हाँ। हुआँ का करबे जाए के यार? देखे जाबे के भले में है कि नहीं। अच्छा, देखे जाबे। ला। बैठा रहा यार ढंग से। ना बैठा तो आई। हाँ। हाँ। एक दड़िया बनावा थे बेन मार मार के। ई नाऊ मरकहा नाऊ की दुकानिया है। हाँ, तो ढंग से बनावा। आए। केस खाई डाले। और सब बढ़िया है? हाँ। तोरे माई अरे कैसन है? बढ़िया है। बढ़िया है? चला, बढ़िया चाही। कैसे करत है? अरे यार, दाढ़िए तो बनवा। कस हो? अरे यार, हमार कुर्सी को तोड़ देबे का? हाँ? उतर। दाढ़िया बना दी नहीं बेटवा, वो भैया। हाँ। राजा साहेब, गलती जिन, गलती नहीं करे यार। का पोता था? अरे यार, मेहररुआ देखे जाता तब पसंद करे। मोछिए तो यार तो फरकत ही है। हाँ, वो तो फरक बात तो करे। हाँ। हाँ, बन गया ना राजा ठाकुर। ये लौंडा। ए, बरवा पहले काटबे, कटिंग करबे कि नहीं? अच्छा, बरवा काटे के पड़े। हाँ। केके बेटवा है जौन इतना गरमाता हो? ये पक्का दे कनवा ला दे क्या? अच्छा। का वो पेला था, मूत पेला था कि पानी पेला था? अरे यार, पानी पेला, मूत काहे के पेला? हाँ। हाँ। मूत काहे के पेलब यार, पानी पेलब के। कितना पनिया चुए पेल दिया है ना पेल को। अरे बरवा भीजे तबे त कटे यार, तू तो पेलब पेलब जना। भुई फोड़ के आया का? कितना पेलबे, मेरे पेंटुआ पड़ाता है। इहो करबे का यार? बनावा। हाँ यार, तोहका का बताई हम? नाऊ ठाकुर, तोहरे बाप महतारी यहाँ कि नाहीं? नहीं, बस मेरे नानी यहाँ। तोहरे नानी नहीं है बस? हाँ। और तोहरे माई बाप कहाँ है? माई बाप तोरे मुँह में चला गए। अरे, ऐसे, अच्छा, तो अब तो सी भाई बोलब बेकार है। बैठा रहे। केस मारे थे। अरे यार, कटिंग करते ही यार। और कुछ लगावो का, का है हो? ई लगावे का है बस। अच्छा। का सो? हाँ भैया। का? रहे दे हमरे बेटवा जो ना बार और बनवे की सहूर है नहीं बनवे के। कौने कटिंग काट दे है? अच्छा, तू अपने बेटौने से पूछ ले। कहो, कहाँ आइ गए हैं, कौने नाऊ खिए कटवावे? मारेन सब बिगाड़ देहन तोहै बरवे। हाँ, तो हम कटवावत हई, तो कटवावत हई। अरे, तुहिन कटवावत है, जो ना देखत है, सब बिगाड़ देहन तोहै बारो। कहो, बिगड़ा है? हाँ, तू भाग जा, मस्त काटत है कि नहीं? मस्त नहीं, सब काटत हैं, आवा चली दूसरे खिए कटवा लींजे। हम ही कटवावे जाते ना। देख ले, लौंडा तो आए हीरो बना दीन। लाओ पैसा निकाल। एका पहले लगउबे, इहो कह रहे साले। अच्छा साले। एका। अरे उ धर्म ली ना। अब लौंडा। चला, आवा चली। चला, लाओ पैसवा दे जा। पैसा वैसा न मिली। चला आवा चली। पैसा तो कल देबे, देबे पूरा। चला ठीक है, तोरे माई से वसूल ले, चला। और सब ठीक है ना? चला गाड़ी चौपाड़ाओ। हाँ, चला। चला भैया, आज कमाई बढ़िया होइ गया है, चलते ही अब टीम टामड़ा।